बड़ी गर्मी परत यहाँ। का गर्मी परत है काका? गर्मी परत यहाँ। अच्छा। हाँ। तू ठीक ठाक रही? तू ठीक रहे हो? हाँ, हम ठीक रही। तबीयत तनी गड़बड़ चलत है, बोल नहीं पाइत वही मा। का है? पिरात है हमरे। का पिरात है? यही सही। का पिरात है ऐसे? यही सही। का जनी कसक वही मा सुखमुख, सुखमुख, सुखमुख हुआत है। का जनी कसक। तनिक आला वाला लाई हुआ तो तनिक लगा के देख लिया। सांस वही मा फूलित पचकित है। हाँ। कहूँ इलाज नहीं कराया? अब हमार तबीयत बड़ी, अब बनी रहा, बनी रहा, बनी रहा बिटिया। तोहार जोड़ी भगवान कमा, और जहाँ तक हो सके भगवान से प्रार्थना करी थे कि हे भगवान, यह लड़का हमरे घर में रह जा, तनी की नजरिया से हमहूँ देख लिया करी। हाँ, ठीक है। आपन सुनाओ। नहीं, कि तोहार जोड़ी यहीं लाग जाए तो नहीं ना ठीक। हैं? यहीं रहा, खा कमा, हर एक चीज करा सब। हाँ, पहुड़ा बैठा, हर चीज सब वही में करा धरा। आ काहे तब उछरत हो काका? अब उछरित का, सांस फूलत पचकित है। हाँ। हाँ, जैसे गुलाब जामुन तू तो देखात हो। अब तो तू हमार पतोहिए लागा। हैं? बियाहवा हो जाए तो बढ़िया है। अरे, जो हमार दीदी पतोहिया है तो। तू बन जा। रहा, हमहू के तनी के देख लिया की, पानी वानी दे दिया की, तनी के। दीदी नहीं करती का? नहीं करती। उनका कहते तो उलर के भाई बे खड़ी हुआ थी, मजबूत का चूता करके। और तू रहबू ना, तो तनी के आँखी है तना मार देबू। तब हमार जौन पीरा बीता रहे, सब हट जाए। जब से तू आए गई ना, हमार पूरी दर्द, पूरी बीमारी बड़ी दूर चली गए। हाँ। काका? भैया। का होता है? कुछ नहीं, बैठ। ठीक है, ठीक है, बैठा, हम यहाँ बैठ जाइए। हाँ। जाए का? हाँ। का कहा तो तू? हे हमरे कहवा की इनका। सुना। इतना कहवा की का करे दीदी भाई, तू दुमला राजी हो जा, का करे केहू काजी? हम तो बैठा है ये, हम संभाल लिए जौन कुछ होए, बिटिया रानी। आ दीदी कुछ कहिहैं तो? का कहिहैं? जब काका कहता है, दीदी माई का कहिहैं? पुरखा मान की वह हैं। हम हैं। तू रहा, कहवा कि, "हे सोना जी, आओ जी," जीजा ना कहवा की। हाँ। नहीं। हे काका, हे काका, ई होलिया के तारीख का परत है? होलिया तो अबे 2 दिन है, शायद 2-3 दिन बचा है ना? अबे, हाँ, 3-4 दिन हुए। 3-4 दिन? हाँ। हम का कहित है? हाँ, बताओ। वो है भैया जौन है, वो कहत रहे कि 2 दिन रहा चली जाइए। हम कहित है जौन है होलिया वोलिया कर लिए तो फिर जाएं। अब रंग होली खेला। लेकिन उनका समझा दिया, वो तो कहा थे जौन है हम उनका समझा दे, रंग होली को खेला, गले मिला, गोझा बनाइए, गोझा खाया। ठीक है, होली के बाद जाओ। पूड़ी, कचौरी, भाजी। सुना, सुना, तोरे के यहाँ चिट्ठी भेजवा देबे कि जौन है का कहते कि तोरे दीदी कहे हैं कि होली होली कैली है तो यहाँ ना काका। हाँ, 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 ठीक है बात या दुल्हन। हाँ का, तू रहा ही है। अच्छा। हाँ, तोहार मनई जुआड़ा बढ़िया है, हाँ, जुआड़ा ना लागे। हाँ। देखा तो कराई। सुना, काका, भैया आवे ना, उनसे बात कर लिया, कह दिया कि होली होली कर लिए दी जौन है, फिर का भेजिए बाद में। हाँ, वही ठीक है। हम बाद में छोड़ जाओ। तो हाँ, तू मिला के जोड़ी मिलत यहाँ है। ये बहुत बढ़िया काका। हाँ? सुना, हम जाए फिर तनी खेत वेत के, भैया कहीं साहब जब से आई है तब से घर में घुसा रहा। नहीं, ठीक है, तू जा, हम समझाए दिए उनका। ठीक है, ठीक है। हाँ, दोनों मिला इकट्ठा संध्या के ऊपर यहाँ खेत से। अच्छा। ओ भैया। गंजो आए कि नहीं आए? आई। आए कि? आ, बैठा। यही कहती बैठा। ये तो कह रही रात में अउबे हम लौट के। तब आ गई, तब आई ना आई है यार भाई। लड़का से भी दिया है। अच्छा। हाँ। नहीं, साली हमार बढ़िया है। हाँ, बहुत बढ़िया है, बात मानत है हर एक चीज के। जौन कहिए नाही ना करे, सब चीज पर राजी रहत है। गुंजा? हाँ जीजा। कुछ खाए पियो नहीं? अब दीदी रहबे नहीं भाई। वो कुछ खवाए नहीं? का हमरे लगे का खूंटी पर के लड्डू हैं और कहाँ चूंटा वो हम लपटियान है भैया। तो तो खा ले, दो तीन रात को खा ले। और का बताई हम? तो होली आए। हाँ। तो होली में घर जाइए। भैया कहाँ जाइए घर है? अरे इनके बाबू कहत रहे कि भेज दिया। हम चिट्ठी लिख के दे दिया वहाँ। अब यहीं रहिए, होली बात देखा जाए, जाए के मन कहे तो घूमिए, नहीं यहीं रहे। गुंजा यहीं रही है, जइहा। अरे कहत तो रहे ना। अब कहाँ जाबू अबे? अब रहा। ठीक तो वहाँ है। ठीक है। हाँ। अच्छा। ठीक है, यहीं रहा, और होली आवत है, होली खेला जाए। अब तू कहाँ खेलबा? अरे यार, काहे हम बुढ़ा गए का, का? आओ का भैया, ए भैया, ऐसा कर दे कि बताओ। छोटका भाई, थोड़े जरूर रिश्ता लगवा दिए जा, तो शादी ब्याह करा दी जात, यहीं रहत, परी रहत। कैसे करा दी जात? वही छोटका ऐसे। का बात करता है? आओ का? कैसे, कुंदनवा से? हाँ। चुप रहा। हाँ। का भाई? कहाँ तू जइया ही रहे? कहाँ ओकर बियाह करा दीन जाए? यही के साथ है, और के के साथ है? अरे वो हमार साली आए, बियाह कैसे करो भाई? बियाह न होए, देखा, हमार साली आए। पद पहुँचा था भाई। पद से का होत है? तू का माने के पड़े? पुरखा मान के तू आवा। हमार साली आए, तोहार आए। ए, हम ये भरा का भाई शुद्ध हो जावा कि ठीक से बैठा शादी लौंडे के साथे होए। जबरदस्ती है का? ए, तो तुम्हारे हाथा हाथ दिया फिर दुरुस्त हो जाए, तोहार ए, बुढ़ाऊ, टूट दो। सुना। हाँ, सुनाओ। ये घर में जौन खात पियत आ ना, हाँ। हमें मेहनत फलाई। हाँ। हाँ। तो तू नहीं करता। और तोहार एक ठे जौन बेटवा छोटकवा है, वो का कहत है? खाली गुंजा के पीछे दौड़ा गया था, का कहत है? हाँ, वही तो सब कमात है। तू तो लावत मेहरारू के, तो का तोरे मेहरारू नहीं, का तू मेहरारू को सोचे हा? आय? बियाह ना होए देब, समझा ना? बियाह होए के रहे, जोड़ी हम लगवाए के रहा। अगर हम घर से चले गए ना, हाँ। तो सुबह ऐसे माटी खइया। ए, लौंडे, लौंडिया काल के, तो बहुत कमतिया दे, एक ठो मेहरारू लाए के बैठानो, एका खावा कि दूधी हाथी पे पले है, आय? अरे तो हमार साली है, ओके सेवा तही करे बहनिया, जो यहाँ है गए। ऊ ना करे शादी, वह लौंडे के साथे करे। ना होए। होए। जे बताए ना होए। हम अबहीं तोरे भका भक दू हाथ लाठी मारा बा, बुढ़ापी में हमका। अबे उठाओ मुकदमा, थोड़ा सही करे बुढ़ो भाई। आज देखी तो तोहार शादी हम कराए के रहब, चाहे जौन कुछ हो जाए, सूर्य भगवान पूरा से पच्छू दक्षिण हो जाइए, मुला पानी माना नहीं ना। पहले इसे हम पूछी था गुंजा। हाँ, पूछा। अरे गुंजवा। हाँ जी। तो रास्ता में आए, का खेलत के हुआं से आए हैं, हैं? का करे जो वो कहता है बुढ़वा की बियाह कर लिए इसे? अरे का भवा जीजा के साथ कैले? नदिया में का भवा है? कुछ करे है का हुआं पे? का करे ना है? तो बियाह करिहे ओसे? हाँ, ना हुए जीजा जौन है, वहीं के साथ दीदी रहबे करिहे। दीदी रहबे करिहे। यही घर हम आओ। सुनत हा? दीदी रहबे करिहे। सुना। दीदी रहबे करिहे। और का भवा? एके बियाह एक शर्त पर होए। कौनी शर्त पर? बढ़िया कि नहीं? माने वाली होए तो मानब, खवाया पियाया तू। हम काहे खाओ पियाओ? पौड़ल, पौड़ल, बैठे लौंडाऊ। तू कसक बतला कहाँ? उठा के अंदर गड़िया घुसवा दे भाई हम। हमारे चार पांच फेरा गाड़ी में घुसिया रहा, हमारे मुला निया यही मांग रहा था। ये तो कोनो बात नहीं भाई। यही बात बनत यहाँ। अच्छा। हाँ। हमारे साली से बियाह करे? हाँ। जौन होए, हम वहिन के साथे बियाह करबे। वहाँ देखा। हाँ, ठीक है बिटिया, ई होई के रहे, मोछा के ताप पर कही तहन, चाहे डंकई बाजे, मुला मानी मानन, एक ना होए, एक ना होए, एक ना होए। का मानी, हम ना मानब, ना मानब, ना मानब। ये आता है, ये बियाह करेगा ऐसे। हमार नहीं हुआ, लड़का हम पाई तहन एक ठू। नहीं चल लड़का तो। और का करब? हम घर छोड़ जाते हैं। अच्छा, लौंडे से पूछ लिया। जा पूछ लिया। हम जाते हैं, हम मेरी घर छोड़ जाती है। कहाँ? केका छोड़ के जात हा? वही सबका। दीदी रही, हमहू रहबे। यही घरे में आऊ, ये और का करे? तू वह कमरा ले लिहा, ई कमरा ले लिहा। काम ले ले। मनसवा चले हियाँ हुआँ उधरे, हम चली खेते में काम करी, हियाँ खवाई लायक है। तू संभाल ले, सिखा ले, पढ़ा ले, सब करा ले। कुछ न कर पाई। सब करा ले, करा लेबू बच्ची। हाँ काका, काहे नहीं? तू चल जाए, करा ले वो। हाँ। हम बैठे बैठे हुकुम डलाउब, देखा लड़का सुधर जाए, आज न सुधरे, बिहान सुधरे, बिहान न सुधरे, पर आगे तो सुधर जाबै करे। हम जान अरे काका, अब नहीं करते, जो हम रहबे तो करिहे का सके। हाँ, वह देखा, तू से ज्यादा समुंदर यार, तू कसक बात करत हा 13,000 का। वह ना करिहे, हम करब। वह देखा, तोरी गोड़ी में लठिया डाल दे, टहले तनी टहलू ही नहीं आए लड़का, यही से बहके नहीं नदी। चला अच्छा, तू बियाह करा, चला। ठीक है, वही जाए करा तो हम बियाह। कह दिया, हो साली हमारी ये घरे आओ, तो समय घरे आए, चला। हाँ, हाँ, यह बात तो कहा। ठीक है ना? हाँ। है, वैसो मजा हो, वैसो मजा हो, चला। हाँ, मजाक कर लियो की, लेकिन भैया लागे हिसाब से करे। हाँ, हाँ, दूरी दूरी कर ले बस। हाँ, दूरी से करे, चपकी चपका के ना कुछ कोशिश करे। तो तू होशियार रहा, तहीं बाहर रहा। अब का हुआ, हम का करा? हुआ, देखात रहा था टप्पा लगाए, पतोहिया, पतोहिया कहे चले ही यहाँ के ऊपरे के यहाँ के। तो लड़कन के ना लगे जा पकड़ा, फिर का सर पर जा पकड़ा, हम अपन हाथ गोड़ तुराऊ हम। तनी खेतवा घूम आवा जा। हाँ, चला। हाँ, चला, तू हूँ चला। खवाई पियाई हम, तबे हमसे। हाँ, आओ, चला उठा, चला नहीं, खेतवा में बहुत नुकसान कर जाता। आओ। घर माई गंजे तो एकला तो ही घूम जा तू। का जीजा, इतना जौन हवे, बुढ़वा का कहत हो? अरे गुंजिया। हाँ? काहे बरे आ रहे हैं, मैं जो ना काका भड़का रहा है। खेतवा में रहिना तो हुआँ तक का आवाज जात रही, कहत रहा कि होई के रहे, हम देख लेबे, जौन होए, कैसे आए? अरे तुम्हें से कहत रहे, तुम्हें हमसे नहीं कहत रहे, हियाँ भड़बड़ात रहे घरा में। अरे ओए जीजा जौन हो गुस्सा न रहे हैं। काहे बरे? अरे वही सदिया के बरे। के शादी, कब से शादी बरे? हाँ। अरे बियाह तो करे हैं, कैसे बियाह करिए? तो काका से तुम्हारे साथे कहत रहन ना। काका के बियाह हमरे साथे, बैलंडी लेके। अरे, हाँ। काका से कहत रहन तुम्हारे साथे। हाँ। हाँ। तो? तो जीजा इतने में जौन है उखड़ गए काका के ऊपर। हाँ, वो आगे गाड़ी तो चुन्ना कटबे करत, जौन है सोचा हमें बियाह करके बैठी, जौन है बाकी सब ना कराएं। मेहर के मजा ले बैठे हैं ना। काका का कहिसे? काका कहिन कि जौन है होई के रही। बियाहवा? हाँ। अरे तो काका का, अरे उनका हम जौन है रोज जौन है कि 40-50 दे, काका का जौन है टटिया यही थे। हाँ। और का? काका अच्छा। हमरे छोड़ के जौन है वो कहती बोलबे नहीं करी है। अच्छा। और का? बियाहवा तो होई के रहबे करे, चाहे जौन हो जाए। हाँ। और सुनाओ, का हाल चाल है? काकियो से कहती जौन है कहत रहन। हाँ। तो काकियो कहन ठीक तो है। अरे तो जब काकी काका सब कहत हाँ ठीक तो है, तो वही का कही? खाली एक बार भौजी कह दिए ठीक है, तो फिर वो कुछ नहीं कह सकते। जहाँ अगर नाही करे जौन है, संझा की जहाँ गए भौजी लगे ना, मरियन लात बेटे पर से घुसमुड़ जाइए तरे का, तब तो फिर जौन है, फिर कहावे तो फिर बात है। दीदी अबे मिलबे नहीं भाई। अरे दीदी आ जाइए, हुआ गए, हाँ, बगलिया वाला गाँव खेत आए ना, तो वह मत नहीं जौन है, कि का होत रहा है, निराव गोड़ा तो होत रहा, तो वही सोचे अपन घरा हुआ है। अरे, यही बरे हुए रुक गई हुए। अच्छा। हाँ, अब तो दीदी उदी नहीं है, चला आराम से पहुड़ा जाए। हाँ। जीजा चले गा है, काका चले गा है। हाँ। क्यों नहीं ना? हाँ। चला पहुड़ा जाए। हाँ। हाँ, काका। ना, ना हुए, चली, जौन है, चला जाए, जौन होए, जौन है, दू जने चला जाए। कहाँ? दीदी से मिल ली। ले बेचारी कहीं के, लड़की आए नहीं है, घरे के तो बताओ, कि हम दीदी से मिल ली। दीदी लेकिन का धरा है? ऊपर पाया किया का? गई नहीं है, पहुड़, पहुड़। ये दीदी से कहा था, मिल ले तो। स्टॉप कर दिया। भैया। अबे, ऐसे पहुड़ा जाता है। हाँ। एक दिन जब काका बियाह करवाए दे, हाँ। तब फिर आराम से पहुड़ा जाए मजे से। हाँ। न रहे भैया के टेंशन, न रहे भौजी के टेंशन, हाँ। है ना? हाँ। हाँ, बस सो जा आराम से, नहीं भाई, देखा, नहीं, फिर काका बोले। न जीजा से टेंशन नहीं, न दीदी से। हाँ, सो जा, सो जा।